का बेटवा, केस फरुहा लेके जुटा है? बाबू, एमे कुछ बोवइया ही हम। अब तोहरे माथे खेती बा, चाहे जौन बोवा, चाहे जौन उपजावा, हमसे मतलब ज्यादा नाहीं ने। बाबू, हमार मन कहत है ना, गन्ना बोई देई। एहमेन? और का? तू गन्ना बोई देबा ना, अब भाई अपने ही कहूँ बोवो ना, पहली बार बोउबा, गाँव वाले कुल तोड़ ले जइहीं, एक गन्ना बचे न, कुल तोड़ तोड़ चूह ले जइहीं। ऐसे कैसे तोड़ चूह ले जइहीं? हाँ, तोड़ चूह ले जइहीं। कैसे तोड़ चूह ले जइहीं? हम बाटी ने, चला उनका से हम बताइ देते हैं कैसे तोड़ जइहीं गन्ना अपन। चला बतावा। आवा। बाबू एक मिली आवत है। ये तोड़ ही गन्ना, ये ही गाँव का है। अरे ते गन्ना तोड़बे? हम पकड़त है, मार बेटवा। मार खूब। मार और मार। अब मार के लाल कर दे। और गन्ना तोड़बा? और गन्ना तोड़बा? निकल जा, निकल जा ऐसे। भाग जा। बाबू, पद्दनवा घर है। यहू बोलाई? हाँ। हे पद्दनवा, निकर बहरे, निकर। का भाई हो? इही को लाल करता है, का लखत है? और गन्ना तोड़बे? और गन्ना तोड़बे? अरे, कहाँ सबके दिमाग खराब हो गया? भाग जल्दी, भाग, भाग, भाग निकर के। एक घर और हुक, हाँ, बाबू, हुक मारी थे। बाबू, एक मिली यह बाटे है। पकड़ा हुक, मारता है जल्दी, लखत का है। मारा हुक। लाल कइ दे, लाल कइ, लाल कइ, लाल कइ दिया। भैया रुका, केस मारा था? और तोड़बा गन्ना? और तोड़बा हो? आओ ना। हे मारा जिन जा, देखत है गाँव में जितना लड़कियां हैं, कुल के पीट के बहा देता, काहे बदी मारत है? गन्ना बोवइया है, ये सब कुछ तोड़ ले ही। आए बोई बाटा खेतवा में। अब भाई खेत जोतावा ना आई ने। बेगर बोएन तू सब इनका मारत है? आ तोड़िहैं ना जब बोए देबे हमसे। बड़ा चतुर रहत गा, बड़ा बड़ा निक निक दिमाग लेके चला। चला। अब बोवा गन्ना के तोरही त पता लागे। हाँ, आओ बाबू। आवा।